यह जगह बढ़िया हेरन बातचीत करे दीदी से। का करी ससुरे, वहाँ फोनो ओनो से नाई बतुआए मिलत कि तनिक भर माई दादा क हाल चाल लइ लियो, बहिन भाई के लइ लियो। छत अब देख ली। चलो दादा, छत अब केहू नाई है। अब लाओ फोन निकाल के अपने दीदी से हाल चाल बताई ससुरिया का। Hello, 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 hello. हाँ दीदी, दीदी नमस्ते। के हुआ दादा, चिन्हन नाई? अरे दीदी, हम तहार तिसरके नंबर वाली बहिनिया खिलैया। अरे हमार खिल्लो, और का हाल चाल खिल्लो? दीदी, हाल चाल का बताई, बहुत नरक है। ओ काहे रिया, कुछु कहीं तो नाई है गुल्ली कम्मा? दीदी जानत ही। अरे बउरहिया, पहिले आरी बगले देख लिहे रिया, ससुरे का मनई बड़ा हुसियार हुआ था, कान उटियरे रहत था। पतोहन का फोन सोन जो आई जाए तो छत भय, गल्ली भय, कोठरी भय, दुआरा भय, मुहारा भय, कुल ओर निहारे लागत था, चौकन्ना होइ जात।